कहाँ गई हो? गोभिया मुरझाई रहा। बैठो। का कहो? या बैठो भैया। चलो भैया, चली कहूँ, सवारी वारी दिखाई पड़त नाहीं है। भगवान ही मालिक है, शायद बहुत धंधा पानी चौपट चलत है एकदम से ना। सबके तो भैया हमारे कहाँ गई हो? गोभिया मुरझाई रहा। बैठो। का कहो? या बैठो भैया। पैसा ऐसा लिया हो? कंगला लागी दे दूंगा। उठा के पटका, दुई बार टिप्पा खाइयो आई है। बैठो, बैठो, रिसियाओ ना, बैठो, बैठो। अरे नहीं, नहीं। बैठो भैया, सुबेरे जहाँ से आओ, भगवान बरोबर है यार। चलो। अरे तो जब डिलीवरी होए वाला, भीम चलो करात की अब आए हो यार। पहिला सवारी मिले हो तुम, उतरो, चार गो पिया पुराई गवा। गर्मी का देखाओ तो? गर्मी का देखाओ तो? लाओ पैसा, लाओ पैसा, लाओ किराया लाओ फटाक से। लो, बिल्कुल लो। कै रुपया? 100 रुपया। देखियो अपन। हमार शकल ठीक है भैया, सुबेरे बोहनी के पहाड़े, किरावा देव फटाक से ना, लाओ बताई। जब कही था यार, किरावा देव फट से ना। काहे ना देबो? 10 देबे, 10 लियो। 10 काहे देबो? 10 ही होत है भैया। कहाँ 10 होत है? 10 ही होत है ना। पूछ ले, पूछ ले चाहिए। तू कौन करा तू का पूछ के बैठे, वो उधर टुक टुक खड़ा हो, उनसे पूछ। भैया, 100 रुपया किरावा है, दे दो। कुछ ना कह पाई है। भैया, हम तुसे कुछ तोहार कीनो नहीं चाहते, हमार तू किरावा दे, हम चली यार दूसरे जगह। हाँ, अब्बे 10 रुपया मान जाए टेम्पू वाले। गोपियापुर, सरदारगढ़ से गोपियापुर 10 रुपया में यहाँ जइहैं, बताओ। तई कही लेके चाहे तुम्हें अगले बाजी जब बैठा के पंडितवा तो 10 ही लेता हुआ। अरे पंडितवा तुम्हें फ्री लेके जात हो तो हम फ्री थोड़े बैठा यहाँ पूजा करी थे। तू पूजा करत हो? हाँ। तो करो तो 100 दे दे। 100 रुपया लाओ भैया, चलो बहस ना कर भैया, बोहनी के पहाड़ टाइम है। नहीं, नहीं, ये मुझे लागे है, बुआई वाले हाल है, जो एक आदमी कुकुर हो जाए तो दूसरा काहे शरीफे रह जाओ। हाँ, हाँ, ठीक है भैया, तू शरीफ बना रहा, हमें 100 रुपया दियो, क्या रहुआ, हम चले। हाँ, ठीक है, ठीक है, लाओ। दोबारा तू नजर ना आयो ये। हाँ, हम नजर तुम्हें दोबारा आइबे ना, तुहका देख के ना बैठे बे, चुप चुप बैठा रहे, गौवन तू नजर ना आयो, बहुत मारा जाइयो। हाँ, ठीक है, हमें तू मारा जाए दो। लूट गयो, 5 रुपया भाड़ा हुआ था। यार, जानत ना हो, जैसे कोई कंगला आदमी अगर मिल जाए, तो उसे बकवास ज्यादा करो, तो जानो वह वाली हाल है कि अरे अब छोड़ो, अगर गंदा महा मार दो ढेला, कीचड़ केकरे ऊपर परी? अरे तो बप्पा के धना बेच डारा जाएगा, और का? 4 बीघा खेती होगा, बेच डारो, तो भाड़े में फूक दियो। अरे अब एक दिन कोई मिल तुम्हें बात करे चाहिए, तब तू पहलवा बता तो मार देते, एक्के बाजी में लेट जाते, लमचूस गल रहे। बहुत तो काले फिर आवत झगड़ा करता है, डंडा इधर रखे रही थे। अच्छा। हाँ। यार। तू वाले सवारी बहुत झगड़ा करत है। लूट गए भाई, का बताए यार। डंडा से बात कराई नहीं ज्यादा, ज्यादा। आज भगवान भेटाए गए, सुबेरे सोचन आज बोहनी ना होई, लेकिन एक जना मिल गया, बहल्ला चाप दिहन अंदर तक। 100 रुपया दादा लाओ, पहले आज की खाई ले, तब कहूँ अगर आ जाई देखी, तब कोई मिली है तो मिली है, नहीं तो पहले आज की खाई, ओकरे बाद में बात होई। बाकी तो देखा जाए तो 2 घंटा कमाई तो 1 मिनट में पैदा कई लिहन है। कौनो दिक्कत ना, ऐसे भगवान सुबेरे सुबेरे बहल्लन के यहाँ भेज दीन करो तो मजा आ जाए। सर, अब ससुर दास हमसे किरावा पूछे ना, अगर बात बहसत हैं। हम तिवारी ऑटो वाले यार, यहाँ कर्जा पे यहाँ गाड़ी खरीदे, ओकरे बाद सोचत हम किरावा कम कर दिया भाई। पहले आस्की खाई, एक पावर बने, एक आस्की खाए ना, तब 100 कमाए ना, अब सी खाई, देखी कतरा मिलत है। कब तक पियावा खाओ, कब तक मजा आया आवत। अब तनिक देह में पावर आई। चलो कोई देखी, आओ कहूँ भेटा बताए। नहीं लेगा भैया। कहाँ गए हो भैया? बलरामपुर। बैठो। कै रुपया भाड़ा? अब बैठो यार। तो भाड़वा तो बताओ पहले। अरे यार, भाड़वा जौन दुनिया जैसे तो हमहू दे दियो, बैठो। नहीं, पहले भाड़ा बताओ तब बैठबे। अरे यार, कै रुपया दे हो? बलरामपुर के 150 रुपया होत है। 150 रुपया होत है? तब कै रुपया होत है? कौन ज्यादा मंगराई थे, जौन सबे लिए। 150 रुपया भाड़ा बलरामपुर के? हाँ। बलरामपुर के 150 भाड़ा नहीं। अरे तो कहूँ 200 नाहीं मांगन है, 200 सबे लिए थे, हम 150 बताए हैं तुम्हें। 150 कहाँ 200? 20 रुपया भाड़ा बलरामपुर के चल रहे। कै रुपया? 20 रुपया। 20 रुपया चार ठो कमला पसंद मिलते, पता है तू का? पता है, पता है। हैं? पता है। 20 रुपए में चार कमरा मिलत है, और तू बलरामपुर तक टुक टुक मने मने तब ये वहाँ थार पर बैठ कर जाइए। अरे थार हुए। अरे चलावा कर रहे, खरीदी थारे बरोबर है भैया, 1.5 लाख के गाड़ी 12 लाख भरी थे आके। अरे तो 12 लाख तो तू 12 लाख कहे लाए, 12 लाख तो भरो। ये 1.5 लाख के मिले तो 12 लाख काहे भरत हो? अब वो अपना काम है, हमारे नहीं, ना। मतलब है, भाड़ा है तो भाड़ा ले लो। ठीक है, तू बैठो यार, आपन हित मनई हो, 50 ही दे दिहो बस। 50 ना देबे, 20 रुपया देबे। बैठो यार, कहाँ सुबेरा सुबेरा छाका मिला रहा है, कुकुर मछिया मिले लागे। बैठो, बैठो, चलो बैठो। बैठी थे। बैठो, जल्दी बैठो। चलो। बैठो, अब्बे बताए थे, जब उतरिहो तब बताए फिर। चलो, अब हम बताई थे, चलो। चलो, चलो।